खेतवा गोड़े ना जाबे का? ऐसे नाकानूनी करत हैं। देखत है ना, झाड़ू डाल दे मोहना में तो मर जा। रे बिंदवा। हाँ। उठा, खेत गोड़े जाबे का? जौन चीज है, महीन का बन पोरत है। हाँ, हियाँ से काम करबी? ए, सली नवनी वाला देखत रहे। भले सली, पहले जा, खेत गोड़ का तब खूब देख, बढ़िया से देखे तब, तब न कोनो काम करबे। हम चलते उही लगाई देख। हाँ, हाँ जी। जाए जौन मन के तो हाँ। चल, हम भेजे थी अपनी माई की। न पोरत। अरे सरऊ, जौन चीज होए, हमहिन कहीं न पोरत। हाँ? चल सही, उधर है ना, उधर आराम से रे, पकाए दे से मजा आए, गेन गांड मरा भाई। अरे सरऊ, पहुँच तो गए। पहिले हमरे ई ना समझ, हमरे खेत में कैसे पाती गिर गई। हाँ? देखी तब बताई। अरे सरवा। पाती ओती सब गिर गए बा खेते में। हाँ? और ओकर देखा यार के जग्गुआ के। हाँ? ओकरे खेते में एक पाती नाहीं बा, न पोरा थे, हमरे खेते में पूरा ठेल देन, ठेल देन, उलियाई जा, उलियाई जा, इन गिर जा, जा तू सबे। एक तो हैं, ई हमरे मेड़े पे लगाई दे, जगह नाहीं रहने नहीं सबन के। हाँ? हमरे गड़िया में लगाई दे, जाम जा पेड़वा। हाँ, न पोरत। पहिले हम दे, गोड़बई न करब। झाड़ू लइके आउब, पूरा पाती एकरे खेत में डाले सारे। झाड़ू लइके आए तब बताई। दिमाग खराब होइ गया बा। ओ सराउ घरे में बैठन, जा खेतवा में चला जा, खेतवा गोड़े ना जाबे का? ऐसे नाकानूनी करत हैं, जय जने हैं। हैं, पहिले झाड़ू लइके आए, पूरा बटोर के एकरे खेत में डाल दे। आई तब। और इस तरह मिल गए। ए, धर झाड़ू। हाँ? कहाँ ले जाते रे? दे न पोरत, हमरे खेते में डाल देन। डाल देन? हाँ। का डाल देन? पाती डाल देन। अच्छा, पाती डाल देन। वही चलते आराम से लाइक साफ कर। पहले तई इधर, काहे, कैसे पूछे तई? तोहरे यही कहना। हाँ, हमरा ही है, कैसे पूछे तई? क्यों पूछा ना, ले लिया रचे। अबे चल, एका उतरवा, तब बतावत है। 16 से गमला पर फूटे ना। ना फूटे यार, ना पोरत, 16 से गमला है। अरे सरवा, ओ, ओ, बड़ी वजन बा। आराम से, आराम से। देखत है, एमन पेवर माटी बा। एका खेते में चलत है, जौन तू मेड़वा बना, वही बगलिया बोई दे। चला ठीक बा भाई, दे देता तो हम ले जाए जल्दी। लइ जाबे? हाँ। कब पहुँचौबे? तुरंत यार। 1:30 बजे पहुँचाए देबे? 1:30 बजे के अंदर अंदर पहुँचाए देबे, नहीं तो अपन दाढ़ी पूरा छिलवाए देबे। अच्छा, अगर न पहुँचाए, तब ई ना झाड़ू डाल दे तोरे गड़िये में। ना, पूरा गड़िये में डाल देबे? हाँ। या देखा कका, ज्यादा मत बोला करो, समझे? कका है रे तोर? वही भैया जौन कका लगबे। हाँ, तोसे छोटा ही है, पापा कहा कर। मार देख झाड़ू बिजाई मरबे वहीं, समझे? अच्छा, मरबे तई? हट, हम जाते लइके, तोहके वहीं हम तुरंत पहुँचावत, ठीक बा? और झाड़ू में नचे खरोच ना हो आवे चाहे, जो। खरोच का, गड़िया में खरोच होइ जात है, अच्छा। बात ही अलग बाटे। जो जल्दी, जल्दी बटोर के का, हम ही बैठत है। अरे आधा घंटा में आ जा, जो। जल्दी जा, जल्दी आऊ भाई। ठीक बा। ना, और देखो। समय नचे ना लगा चाहे। मच्छर के जैसे तड़पे जवानी, रउआ से पिया हम सच कहतानी। मच्छर के जैसे सरवा इतना पसीना होई है, कहीं ना समझ में आते। सार अगर हमरे खेते में लगाए न होते, तो इतना पाती गिरत नहीं। ना, पहली बात तो एक और, ई मेड़ जौन देखात बने, पाती से एकदम मूत दी। और मूत दे, और दिखाबे न करे, मेड़े। मजा आई जाए तब तो। जल्दी मूती। यार, कौनो सारे मिलते नहीं, नहीं तो यार, चुगलखोरी नहीं कर पावत है। मिल जाते न तो यार, काम बन जाते। जब से चुगलखोरी नहीं करे, तब से काल करे रहे, काल टट्टी उतरा रहा, आज नहीं करत है यार, आज टट्टिए नहीं उतर, कौनो, अरे यार, कौनो मिलते नहीं, अरे यार, वाह, एक मिनट मिला बा, उ का करत बाटे? उ काहे बटोरता मेड़े के? चली देखी त। मन करे छोड़ दे, कइल। अरे यार, हमरे बाबू मेड़े में साथ डालत बाटे पाती। एने रुका रे, बतावत है, तबे हमरे टट्टी उतरे। वोट के सपोर्ट खातिर मारे होठ लाली। पूरा करे कनवा के बात। सरवा यार, बहुत थकाई लग गवा बाटे। सारे कौनो दिखातो नहीं है। अरे सरवा, पावरोटी एकदम तगड़ा बाटे। अगर मिल जाते प्रभु, मिल जाते तो बहुत मेहरबानी होता सरवा। काश हमारा फिगर ऐसे होते भगवान। हमार तरह पेंटे खसक जाते। हम तो सरवा इतना पातर खाई, समझ में नहीं आवत है यार। लागत लगे से मिले पड़े हमें। हे, हे, इधर आवा यार, इधर आवा। अरे प्रभु, आई जाते तो काम हो जाते एकदम चुपचुपा। का है यार? अरे यार, हम सोचा तू तो एकदम टॉप टॉप माल है। और हियाँ से एकदम निकलत एकदम गाल। अंडे बंडे बक्कत है यार तू का? अरे भैया, का बताई ना, तोहार फिगर देख के सरवा हमके जानत है, 2060 की याद आई है बा। 2060 रुपये हो गए ना। मतलब समझन नहीं है? नान नान गदेला, दुई लड़किया, दुई लड़की, हमार तोहार होई गवा बा शादी। अंडे बंडे बक्कत है हमारे सामने, बट। रुका यार, रुका, रुका, रुका। अरे यार। दे, छोड़ बे। हथवा तहा बड़ा मुलायम बा यार। दे। पूरा तू आइए। अरे सरऊ। ए भाई, ए भाई, आवा यार, आवा सरऊ। राउता नहीं न पोरत है। चाप देइत अगर आइए होते न आज, पक्का पहुँच चाप देइत तो बुटुर जाते। सरवा इतना मन हरिहरान रहन, सरवा अब तो लागत उज्जर हो जाए, एकदम उज्जर हो जाए। चली सफा करी, नहीं तो पूरा बवाल। अरे सरवा, इतनी मोटी माल रही। आज सरवा हाथे छोड़िए ना, तो अगर पाए होइत न, चाप देत पक्का, एकदम मन हरिहराई जाते, मगर सरवा एकदम चाट के उज्जर हुई है। बाबू, बाबू, हाँ, तोरे बेटवा। खेतवा में ना, एक ठी लड़किया बाटे, पूरा पतिया जोन अमवा गिरत है, पूरा सार तोरे खेतवा में कई देत बा उ लड़कियवा। अच्छा बताई, उ पातर की बाटे, दाढ़ी अतना हियाँ, हियाँ तक दाढ़ी रखे सरवा। गब्बरवा है का? गब्बरवा? हाँ। गब्बर के हवे? बहुत हरामा लड़का बा, पत्थर बहुत लंबा बा है। बेटवा, एकदम हमके मार दे, हमार गांड टेढ़ हो गया रहा। गांड टेढ़ हो गया रहा? हाँ। गांड कैसे टेढ़ हो गया यार? तो तुका मारे कहा गड़िया एकदम सोच कर दे। नहीं बेटवा, तू पहले जा, पहले तै दे। पैसवा कितना देबे? चला, 50 पे दे दे, 10 पे तोहके ज्यादा ही दे दे। अच्छा, जा तू। और बढ़ा दे 10 रुपया। तू यार, 10 पे चला, 100 रुपया ला, 100 रुपया, 30 पे ज्यादा, 40 पे चला जा अब। हाँ, अच्छा। हाँ, जा, अब जा। सरवा यार, हमार तो जीव भी आई गया बाटे हिसाब करत करत। मगर ई बाटे मुदिया बा। का थे? तू हमरे का खेतवा में करत है पतिया? पतिया न कटिया, मार देख तमाचा जब फटिया, समझे? ऐसे नहीं मार देबा का? मारे के बात करत है। हाँ। न पोरत है, एक तो हमरे खेते में हो, फलाने जोन है। हाँ? चिथरू का नाम बा? का नाम बाटे, कुछ नाम बाटे यार उनकर। हाँ। समझा, जो नाम होए, हाँ। हमरे खेते में, हाँ, हाँ, बलका उनकर, विजय राज, वो सर हमरे खेते में पेड़ लगाई दे हैं। पेड़ उ लगाए बा ना, तू हमरे खेते में तो काहे करत है? देखा, ढेर कानूनी मत करा कर। जेकर खेत हवे, उ नहीं आई बा। तू नेतागिरी आए करे। दे, ई हमरे खेतवा है। हाँ, खेतवा है? हाँ, हम उ बुढ़वा के दे रे बोवई बरे। बोवई बरे? हाँ, छोड़ाई लिया। छोड़ाई ले? हाँ। मगर ई यहाँ से मैं देखत ही पकड़ी बाटी मेड़वा यार। नहीं ना। ई मेड़ पकड़ी बाटे। हाँ, कि मेड़ लगा बाटे। देख बान्हा का ना, देख ईटा, देख गाड़ा, देख पहिले। हे आ देखा, सीधा ही साथ बताई देत ही। का बताऊ मुड़े उड़े मारा मत करा कर। तराऊ मुड़े में एक जने मार देन बुझरी। हे, रात के सुबह हमार दिमाग के बत्ती इतना रच्चे होई गया। अब तो कैसे आज बढ़ गवा? बढ़े नहीं गवा। हाँ। ये हमारे खेत में पाती गिरा बा। हाँ, तो एमन तू अपने खेत में बाढ़ दे ना फूक के। बाढ़ ठाड़, समझे? ई बाढ़ ठाड़ का क्या? कुछ है होई नहीं। तू अपन काम कर, हम ही मेड़े गाजब आज। गजब तब हम केस करब पुलिस से। देखत है ना, झाड़ू डाल दे मोहना में तो मर जाबे। अरे यार, ऐसे ना देबे, देखा तो फरुआ में। हे, हमारा ही फरुआ है, देखा नौटंकी नहीं। भले ता फरुआ है। सुना, रखा। गाँड़ मार देते ना, फाड़ जाए। सुना, पहले द फरुआ, द, द, चला। सुना भैया, तू संस्कारी लड़का है। हाँ। यही वरे ना हम ये जो पाती बा, मेड़े रख देते हैं, तू बताए मत। चल, अब ना बताओ। हाँ? मेड़वा पे यार रखे, अच्छी दिक्कत है, फूक दे ना मेड़वा पे। सरऊ, माचिस नाही बाटे भाई। एक एक बात का तू बुरा मान जाबो। का? हाँ? का? बुरा मान जाबा यार। कहबा तू पहिले। तू बुरा मान जाबा यार। दे, तू पहले बोल। तू बुरा मान जाबा यार। दे, तू पहले बोलबे नहीं? अरे यार, बोले के बाद ना, तू बुरा मान जाबे। तू कहा थे बोले बरे ना? अच्छा हाँ, 1 रुपया माचिस दे दे। अरे सार, तू इतना गरीब हो गया है। अच्छा ले, पकड़। पैसा बा? हाँ ले, और तोर जैसे गरीब नहीं है, ले ले। बस, सिगरेट पिए के काम होई है। का कहे? मतलब माचिस लियावे के काम होई गया, खेत बारे के काम होई गया। हाँ, हम सोचा सिगरेट पिका थे। कौन सिगरेट? हे जोन होत है। बाबा जानत है, सिगरेट उगरेट कहूँ पीन ना, जोन चमाचा मारब, कान खटई होई जा। जा काम कर आपन, अब बार देबे हम। हाँ, बार दे। काल सवेरे अब देखब। काल सवेरे नहीं, आज सवेरे ही आई जाते। काल सवेरे काहे होगा? आज सवेरे होबे नहीं करे। पैसा मिला बा, पहिले न फोरे थे। पहिले यार, पैसवा तो सही बा, मादर जा असल बा। पहिले चापई दे, खेत गोड़ ली, तब बताई। मन करे छोड़ दे कइल पढ़ाई। मूड तो खराब होइ गया बा, मगर हम का सिगरेट पिए के काम होइ गया बा नाही। पाती बा, एकर संगे सार पेड़ो फूक देब। अब पेड़ फूक देब त आमो न फरे, अब खवाबो न कर, झगड़ो न होए, सबसे बढ़िया। ये दिमाग बा। चली यार, ओकर झड़ुआ दे दी, नहीं तो ऐसे माची लेते हुए को झड़ुओ दे दी। चला पहिले फरुआ ही रख। सरवा बहुत बोलत रहन न। सारे की अब एकर जानत है, अरे तोड़त तोड़त चला, घर्रावत घर्रावत, तब समझ में आए सारे। उठा ली नाही, सब मरबो करे। सर जान लिया है तो पक्का बात। हेलो भैया। अरे। ए हाँ, पूरा डाल दिया उनके खेते में। का डाल दे? फिर तू बोले, पाती। पाती, अब देखी झाड़ू हमार। अरे सार। झड़ुइया हमार तो डाल दे, सीले लगी। न पूरा। ई काहे तोड़े है रे? बताई बाबा। तू भैया। कैसे टूट गए? सुना। कैसे टूट गए? कैसे टूट गए रे? सुना। हाँ, सुनाओ। ई जोन झाड़ू बता। हाँ। कमजोर हो चुका रहन। कमजोर हो चुका रहन। रास्ता पर दारू घर्रावत क्या है? हमका जानते के बता सा? लखेंद्रा बाबू। न पोहरत दारू न पारू, कौन दारू रे? दारू नाई, लखेंद्रा के बाबू बताए ना कि उनका बेटवा बसंते के घेरावत खियाई है ओथा झाड़ू। झाड़ू? हाँ, हमार झाड़ू इतना मोट के रहन और इतना पातर कई दे है। पातर कई दिया? हाँ। एका तो इतना पातर के होई गे, इतना मोट के हम देख हाथे में समातो ना, देख समाता। ऐसे ऐसे का करते रे? पकड़ा था यार। इज्जत से हमार नई झाड़ू लियाओ। ठीक बाटे, हम जाते घरे। ठीक बा, नौटंकी मत करा कर ज्यादा, समझे? ता झाड़ू लौटाई दे भाई। हमार झाड़ू ही ना चाहे, ई न झाड़ू पोरे त यहाँ बैठे बैठे टाइम बर्बाद करत है, हुआं धरे। अरे यार। का? भैया बताई। हाँ, अब फिर का लगाव तो? भैया, सुनो। बता। माचिस दे देता यार, तो वही पतिया जौन गिरब न, वो फूक दे। अच्छा, अब झाड़ू हमार खियाए के लिए है, माचिसो हमार खियाए देबे। देबे कि नहीं, बताए बस। तो माचिस, हमार झाड़ू नया खरीद लियो भी नहीं? लियउबै, तो गोड़ा मीज देबै, तू माचिस दे दे बस। पहले नचे गोड़वा सोहराए दे ना। दे न पोरे, ते माचिस। माचिस लेबे? एक ही माचिस दे, जल्दी दे, हमके जाई।